यह देखो या भैंसियो के, सगरो दूध पियाए लेती हैं पड़वा का। का जनी कहाँ है मोटका? झिनकुआ के मम्मी, ए झिनकुआ के मम्मी, अरे हियाँ आओ, देखो यह का होत है। का जनी का हरदम बम्बात रहत हिन, जब देखो तब। न अपना एको टहल करिहैं, न हमका करे दइहैं। आहि रे मोरे रमवा, इनका ही देखा भगवती काटो, यही खड़ा होई के बताओ, भैंस कुल दूध पियाई लेती है, यही खड़ा होई के सिंगल से लखत हैं, ढपा ढपा आँख लइके। जुल्फिया जौन तोहार बाई ना, एका उचार के फेंक दिया, हम बताई दीत है ना। तू का देखात नाहीं ना, कब से यही बताओ, यही बच्चा के पियाई लेती है, और तू यहाँ खड़ा होई के नुमाइश देखत हो। हमार कौनो गलती नहीं ना, हमका न चिल्ला। हम आएन तो हियाँ पियावत रही ही, तो हम काउ करी? अब हम दूबर पातर मनई में खींच पाई थी, तो हम कहेन अब पहलवान मनई के बोलाई, खींचे। अरे तुहका ना, तुहका हम काउ कई डारी, हमार बस ना चलत है, नहीं तो तुहका हम आँखी के सामने में देखा नहीं चाही तो तू ये सो छिंद होई जाओ, जाने के नहीं, पहलवान हम इनका देखाई थे ना। अरे जनम मोटाओ तो काउ करे मनई, इतना हुरत है, हम काउ खाई थे नहीं घरा मा। का होई गे बड़े जनी, काहे इतना हल्ला गुल्ला मचा बाटे? अरे ललका, आई गऊ, लिया अब इन्हीं से पूछा। अब हम तो भाई हियाँ से चली थे, अब पूछा पछोरा इन्हीं से काउ भवा बाय। का होई गा जिज्जी, काहे गुस्सान है वो? अरे हमार बहिनी, हम काउ बताई, हमार तो इहे मन कहत ना, हम घर दुआरवा छोड़ के हम कुल चली जाई, लई लई संन्यास। जानियो, हम बहुत अघाए गए हैं नी आदमी से। अब हमें एके शकल ना देखे के मन कहत है। बतावा, भगवती धारू जौन है, आए देखिन पड़वा पियत रहा हा। इवका हटावत ना है कि हाँ लाओ हटाई दिए, जौन बचाव कुछ हुए अपन रह जाए थोड़ बहुत। तो हमका बोलावत है, अलार्म देत है हियाँ से। अरे मोर जिज्जी, आए हैं हमरे फुआ सास। अब फुफ्फा आवा है, हमरे चाय बनावे ताए दूध नाई न जिज्जी, हम बहुत उम्मीद लेके आए हैं। अब हमका दिया भाई, चाहे जहाँ से धरे वरे हुआ वहीं से दिया, मुला दिया जरूर, जानियो, नहीं तो हमारी इज्जत चली जाए जिज्जी। अरे मोर बहिनी, दूध तनिको बाय नाई घर मा कि आँखी में लगाई ले, जानियो, घरे मा अच्छा दूध नाई बाय। अभी देखत यहाँ अभी हो पियाई लीस, अब इनका हम काव करी पकड़ के? देखत यहाँ इतना जोर पन हुआ है, कुल तो पी लीन दूध। अरे मोर जिज्जी, ऐसा ना कहती जिज्जी, दे दे तू हमका एक गिलासिया दूध दे दे तू, चाहिए बनावे भरे का, कम से कम हम चाहिए तो बना के दे दिया बे। ललका, तोहरे कहे विश्वास न परे बहिनी, चला तू देख लिया, हमरे रसोइया में देख लिया, हमरे घरे में देख लिया, अगर तू एको दूध पाई गयू तो। का हम जानत रहन कि पियाए लइहैं, नहीं तो अपन निकाल के धाइन दिए तो। हाँ, वही डेरी अब कुल भेज दिहन, काव करी, नहीं जानत रहन हम। अब काव करबू तू, जब नाय न दूध तो फिर या तो भाई दखिनहा के देखा उनके हुए। अब जिज्जी, अब उनके ही हम जाई त ना, काहे से शायद बोल चाल ना बा उनसे, और उनके किहाँ के जाए। हैं, अब ऐसो नहीं कर दिया थिन रहबो करत तो। अब का बताई बहिनी, अब या तो यस करा, वही चौराहवा जातू जौन है अपन चाय मंगाई लो, नहीं तो दूध ले आओ ना, होटल में मस्त दे दिए थी ना। और चाहे नहीं तो चाहिए मंगाई लियो, बनवायु के ना परे तू का घरे। अकल लोग भेज नहीं दिए तू ले आए, तो यारी वारी घूमत हुए। अरे जिज्जी, जो के माई जाने पइहैं ना, तो जवन गारी दइहैं गिन गिन के, तो हमरे सुनियो ना जाए। जाइत है नब्बे देखब इनके छन छन के बाबा होइहैं, उन्हीं के कहि देबे, जइहैं अपन ले अइहैं। अब काव करी, न हुए तो जिज्जी मन कहत है कि समोसा वमोसा वहीं से कुल मंगाई लेई। अब काव यहीं छानी पकौड़ी अकौड़ी। हाँ, मंगाई लो, उहो भले पड़े। इहे तो आजकल नाता बाता आई जात हिन, तो यही गर्मी में चला चूल्हा बारा। हाँ, नहीं तो जीव के कच्चा होई जात है। अरे जिज्जी, एक बात जानी है कि नहीं? का होई गो ललका? हम तो नहीं जानेन। अरे जिज्जी, पूरा गाँव भर जान गा, तू नहीं जान पाई है। हम तो जानी जानत हूँ अबू। अरे जिज्जी, ना पूछा, ना पूछा। दखिनहा जौन भतीजवा बाटे, उहे भगाई के शादी कइ लीस ना बिहार के लड़की से। अरे बहिनी, कहिया? हमका तो नाई पता चला हा। और देखा, दखिनहा एक दिन मिली रही, तबो नाई कुछ बताई। अरे जिज्जी, वे बतइहैं, उन्हें भतीजवा आई तो होइगा 4-5 दिन। और जौन आए, वो तो हमरे भौजाई जौन है ना, उन्हीं बतावत रही हैं कि उनके भतीजवा जौन है, भाग के हुआँ बिहार के बिटिया से शादी कइ लिहिस, वहीं दिल्ली में रहत है, लइके हियाँ घरा ना आवत। और यही से जौन है, दखिनहा एक दिन वहीं गई रही नैहरवा, कुछ भवा हुए कौनो बात तो अपन गई रही होइहैं। मुला जिज्जी, वे बतौती नाय, अरे कुल पानी पी लइ जात ही। तोहरे हमरे पेटे के बात लइ लइहैं, मुला आपन नाय देती न। आई भवानी परे जाए बहिनी, उनका बिहारे में लड़की मिली रही इतने में, और कहूँ नाय रही। बतावा लेनी, आजकल के जुग जमाना का होई गवा। बिटिया बेटवा पढ़ावा लिखावा, तो के भाग के बियाह कइ लइहैं, माई बाप के नाक कटि जाए। अरे जिज्जी, और वके तो बियाह ही जाए, मुला दखिनहा के देखा, एको बार नाव नाई लिहिन और ना आवे यही सही पे। अच्छा जिज्जी, तोरे हियाँ आवत ही कि नाही? कहाँ हमरे हियाँ आवत ही? होई गा हुए कम से कम हफ्ता न, आवती नाही। उ तो एक दिन जौन है गोबर लेके जात रही, तो वैसे हम आवत रहे हैं घूम के बहिरे से, तो वैसे मिल गई। और वैसे ज्यादा बात ना करी, बस और जिज्जी ठीक है का कैसे, बस उतने करके और निकल गई। फिर हमहू नहीं कुछ कहेन, हम कहेन अब जाते हैं तो जाई दियो भाई, सुबेरे पहर रहा। हाँ, तो हमें लागत यही से ना आवत है कि जिज्जी पूछे न कहूँ। अरे तो बहुत बड़े बड़े बतलात रही नैहरवा का है। हमरे एस बाय, हमरे वस बाय, फलनवा धमकवा, दूसरे के बहिन बिटिया कहूँ सुन लेती तब का उड़ाई दियत रही। रहा जौन है चिरई तो उड़ाई दिए अंडा, वो हमन के मनई हुए दखिनहा। अब देखो अब कैसे सांस नाई लेती है कहूँ। आई जाई दियो हो, मनई से ज्यादा रहरी तो ना रखे के चाही। रहरी बहरी जे मनई करत है फालतू में। कब केकरे हियाँ हो जा का, तो पता नाई रहत है, लेकिन मनई दूसरे के उड़ासे से पीछे नाई हटत। हाँ जिज्जी, तो है ही भाई। अच्छा जिज्जी, चली दियर होते, उनके सब बैठा है, नहीं तो बे कहिए कि का जनी का होइगा, बही तक का केहू कभी नहीं। अब बूढ़ा तो बैठ के बतियाती हैं, मतलब जिज्जी, अब हमहू ढेरे लगी है ना, बूढ़ा बे कहिए कहाँ चली गई। जाई देखी मगाई देई बुढ़ऊ से कही के। हाँ, हाँ, जा मगाई लियो। अब हमरे बहिनी आई हैं, उनका एक ठे बेटवा बाटे। अब बतावा, अब हमरे बड़ी टेंशन होई गए बा कि बेचारे कहाँ से हम दियबै दूध, अबहीं सालो भरे के नाय बाय। अब बे देखा, हमहू कहूँ से कही के अब हमहू चौराहा पर से दूध मगाउब। हाँ, अपना तो चाहे खाई पी चाहे नाही, कैसो चल जाए। मुला अब जौन किया भरे के लड़का बाटे, वो तो ना चले ना। नाही, नाही जिज्जी, गदहरक ना चले, मगाई लियो।